अरे राम रे राम। का बूढ़ा, कैसे नहीं बैठी हो तू? का करी, बैठी ना, लाइट कट गया, गरमत रहा घर में। अच्छा, अच्छा, चला ठीक है। पतोहिया का पैसा पाया? ई त पैसवा पूछे बिना बैठी हो का, ये के बता। हाँ, तो पैसवा आने गए रहे तो का पूछी? अच्छा, ऊ पैसवा ना मिला, कहे से ना कि अबहीं भैया एक महीना का और दे दे मोहलत, तो हम कहे चला ठीक है, ले ले जाए दे, गरीब आदमी हउवे, हम कहे एक महीना और ले ले। त ई कहत है, पतोहिया कहाँ गई? पतोहिया कैसन पूछत है? पतोहिया घर में सुती हो। जैसे ऊ खाना वाना के खाए के रहा ना, त पतोहिया लिया के दे ना। का भा उही घर में हो का? सुती है त जाबा ओकरे लगे जगावे? नाही, बोलाए ले बहरवा ना, चला तू बैठ के हवा ला, हम बोलाए लेत हई जाके। हाँ, ना। जा बोलाए ले जा। ठीक है। ये पतोहू, अरे सुती हो कितना गजब, बुढ़िया न रहत त काम हो जाए। ये पतोहू, ए पतोहू, यहाँ आवा, यहाँ आवा। का गर्मी में सुती हौ, आवा, हेरिया बाहर आवा, आवा। का भा? आवा, तोहे एक बात बताई। का? जवन तू कहत रहो पैसवा बिना ना, पैसवा मिला है, लेके आई है। सही में? हाँ, बुढ़िया के ना बताए है। अब तोहे जवन जवन सामान चाहे ना, उ तू ले लू। या देखत हो, गए है ना, एकदम 50,000 हई, तू रखे रहो और हाँ, रखे रहो। ओकरे बाद जब जो तोहे जवन जरूरत लागे, उ तू लेके आओ, ठीक है? ठीक बा। हाँ, ओकरे बाद का कहिया था, बुढ़िया वही हाव, ओके बताओ जिन, हम खाली ये कह के आए हैं कि जाते खाना पानी आने ने। ठीक बा। हाँ। तो बुढ़ऊ केहू नाई बाटे, चलता सोता ना आराम से। अरे नाई समझत हूँ, कहत है बुढ़िया हौ ना बाहर में, कहीं जाने आ जाए। ते ई कहत रहे जैसे काल देहे रहू न, शाम देखा, काल तोहे हम चुम्मा तो देहे रहे बुढ़ऊ। हाँ। आजो दे देब, टेंशन मत ले। अरे चला, तब तो टेंशन ही ना हो, टेंशन तू जिन ला। ओकरे बाद अरे गिना जिन आए तो बुढ़िया देख ले ना, एक काम करा ना, तू धई के तब देखा था ये असली नोट हो कि नकली? अरे कुल असली हो, तू एक काम करा, धई के ना हम बाहरे चलते बुढ़िया के लगे, तब तू वहीं आओ ना, ताकि बुढ़िया जान ना पावे ना, रात में तब तुमसे मिलब ना। ठीक बा। ठीक है, ठीक है, जा धई के आओ। सरवा, बुढ़वा के जाई दइया चूतिया बनाई थे, तई दइया चूतिया बन जात है। इहे हौ कि कभो कभो जबरदस्ती करे लगत है। एक आध दुई चुम्मा देवे में का हो जात है, एहर ओहर मिलाई जुलाई के थोड़ बहुत दई देई थे, बाकी सरवा इतना पैसा, आज तवन लॉटरी लग गया, हमार जवन मन करे हम तवन खरीदब। चलते चुराई खरीदे। अरे का बूढ़ा, यहाँ तू आके बैठी है? गरमात हौ, कतौ जियरा हमार समात नाई बा। अच्छा, अच्छा, हम कहीं ए ही आई। बुढ़ऊ, हाँ? अरे खानवा बनाए के रखे हैं, सब्जी पुड़िया लेहे आई। जा लेहे आओ, कौनो बात ना हुई। कहो, हमें दाल भात रोटी मिला रहा, कैसन तुम्हें पूरी सब्जी मिलत? कहो पतोहू, काहे खिला दे रहो का? नहीं, ऊ ना, अम्मा जानत हूँ, अरे बाबा, मतलब बाबू कहे रहे ना कि अरे हम आज पूरी सब्जी खाए के मन करत आटे, त एनही भरे के दुई ठे पूरी खाली बनाए ही बस, और कुछ ना। दुई पूरी में पेट भरे? तो कहाँ ज्यादा बुढ़ऊ खावे हाँ, ज्यादा हम ना खाई, कौनो बात ना हो। दुए ठे। लेकिन जब बनावे के रहा, बना दियो तो दुई ठे और। बुढ़ऊ आलस लागत रहा, दुई ठे तो बना दे तो। चला, अच्छा। दू ठे पूरी बनावे बदे ना आलस लाग, चार ठे रोटी बनावे में हवा लोटवा हवे, जा भाई, लेता हवा लोटवा हवे, जा, लेके आवा, लेके आवा, हाँ, ई तब हमें लगत है मिली जुली सरकार है। नहीं, एक बात तहूँ पागल है, उ जैसे हम सुबेरवा जात रहे जब न, त हम कहे, "पतोहू थोड़का पूड़ी बनाए दू," त उ गर्मी उर्मी लगत रहा होई, तब ये दुइये पूड़ी बनाए से। कौनो बात ना, चल शाम के बनवाए दे। पूड़िया जल्दी बने कि रोटिया जल्दी बने, ई हमसे पहले फरियावा। तो रोटिया जल्दी बन जात है, लेकिन का हो, गर्मी रहा ना। जल्दी बनत है। ले। अच्छा, आए, चलो ठीक है भाई। का ऐसन ध्यान से देखत है बूढ़ा? वह हम सोचत हई। का? वह सोचत हई, पूड़ी तो दन से बनत है, रोटी देरी में बनत है। अच्छा रुका, एक काम कर ना, तू मचियो, हाँ, कुर्सी लेके आओ, बैठा तब बताओ थे, ताकि बुढ़िया शक न करे, लेके आवा भाई खाने की। हमार कनवा फूटा ना हो, हम कुल सुनत हई। का? कैसन कहा था बुढ़िया शक न करे? गजबै हौ तू, मतलब जैसे कहा हउवे कि तुहैं ई होए कि शंका कि ये अकेले अकेले बनवाए खात हो, या मैं ना अकेले तो देता। बनवाए खाता ही है। नहीं, अच्छा, एमे दुई राय कवन? पर तो थोड़ा गर्मी लगत रहा तब ना शाम के बनाए दू ना। हाँ, हाँ, ठीक बा, बनाई दे। हाँ, शाम के जरूर बनाई दू। हम शाम के बनत खाबे न करब, हम कुल समझत है। एक काम करा ना। काहे के ना खाबू? तब एक काम करा बुढ़ऊ, जौन दुइ ठे पुड़िया बनाए है ना, लिया के नहीं दे दे, नहीं खाई। अब तो हम खाए भाई, अब का दोहराए के खाबे? तो खाए ले थोड़ा फिर से। चिल्लाब ना, काहे दुइ किसिम खाना बनत है। एकरे सामने जाए त अच्छा, बैठी बहस करे कौनो मतलब ना है। एक काम करा, हम वहीं आए खाई लेत है, एक बहकाई ना। जा, हाँ, जा, जा, चली जा तू पानी, जा, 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 दे, हम मतलब खाए लेबै वैसे। कहत है बूढ़ा ना, ये खेतवा जोताई के उर्दिया, उर्दिया बोआई के कि नाई? उर्दिया भाई कहाँ बोआन है? आई नाई बोआन? त चला हम जा ट्रैक्टर बोलावे का? त कौनो बात ना हो गए, हम जात ही तनका से खाए के, ट्रैक्टर बोलाए के ले आई, उर्दी ले आई, ठीक है, छिटाई जाए, तू आराम कर ले थोड़का ना, तब ओकरे बाद शाम के ट्रैक्टर उक्टर बोलाए तो जोताई जाए और उहो हो जाए ना, हम जात ही पतोहिया से मांग के खाए लेब ना। जा पतोहिया से बनवा बनवा खा, खीर खा, पूड़ी खा, जवन मन कहे तवन बनवा खा, हमें जवन नीमक रोटी मिले त हम तो खाते। गजबै है रे तै नीमक रोटी। आज चल तै के बिना हम मुर्गा बनवाइब शाम के और मछरियो बनवाइब, ठीक ना? तोहे बिना हम जात है तो ट्रैक्टर बोलाए के लेके आवत है, तू टेंशन जिन ले ना, ठीक है? टेंशन हम बहुत भारी ले है, कहाँ ना टेंशन ले? अरे का तू गजब बोलत हो तू, तोहे आज शाम के ना बनवाई तो फिर कहू तू, ठीक ना? आराम कर ले, शाम के हम बोलावत है ट्रैक्टर, उर्दी उर्दी कुल छिटाई जाएगा ना। अभी जा पतोहू से बनवाए खा, पतोहू के लेके रहा, अपन संसार देखा, हमहू जा। गजब एकदम। हमहू जात है अब फ्री में चाहे जहाँ रहब। हाँ? हाँ। बुढ़िया लागत है सकी की होई जाओ। चलते पतोहू के समझाई देब कि ऐसन बात जिन करा करे और खाना पानी सबके बिना बना दे। पतोहिया चली पहले बताई दे। अरे यहीं बैठी हो का? ई कहा थी पतोहू, जब बनाए रहू पुड़िया दुई ठे, तो और दो चार ठे बढ़ाई दिए होतू ना, बुढ़िया को दे दिए होतू। तू गजब बतियावत है। जब रोटी बनाई भई रहे कुल, दुई रोटी का आटा बचा रहा, तब तो तू कहा है कि पुड़िया बनाई दे तू, पतोहू खाए के मन करता, तो कहाँ से फिर चली सान के फिर बनाई दे? हमार बात सुना तू, एक काम करा करा ना, जानो, तू जब कुछ बनावा करा हम ना, तो बुढ़िया के दे दियो करा, ताकि तोहू के जाने माने लागे और पैसवा हम तोहे देबे करी थली आए के, ठीक ना? ठीक बा, ठीक बा, अब से बनाई देवा करा। हाँ, बनाई दू। ओकरे बाद हम तनी जात ही अब ट्रैक्टर उक्टर तनी बुलाए आइब और नाश्ता पानी वही कइ लेब। ठीक बा। और तोहे कुछ खाए खुद बतावा, ले आई। नहीं, हमें कुछ नहीं खाए के। चला ठीक हो, जात ही तई ट्रैक्टर बुलावे ना, तब तक तू खाना वाना रेडी करे रहा, काहे से ना, नहीं ते काम कर तू। अब जैसे मना कइ देहे, तेकर मतलब कहबो ना किहे कि नहीं लेके आइब। का? खाए बदे कुछ। हाँ, मतलब तोहरो मन हो का खाए के? जैसे जब मना करी तो समझ जावा करा कि हाँ करत है। अच्छा, चला बुढ़िया का जिन कैसे बरबरात हुए, अगर देखे तो और शक करे लागे। हम जात ही एक्के एक्के, ओकरे बाद तब वहीं से जात ही ट्रैक्टरो बुलाए आइब, उर्दी लेके आइब और छिटवावे को खेते में ना, ओकरे बाद कुछ लेके आइब, साथ ही बैठ के खाई जाए ना, आराम से मस्त ना, ठीक है? जा। बुढ़िया चिल्लात का? हम ही कहत हई, का परेशान करे हई? जा, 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 जल्दी निकल, हम एक निकल जात ही ना, एक निकल जात ही, तू कुछ बोलू जी, लेकिन झगड़ा उगड़ा जिन कर। अरे, हम कुछ ना बोलब, तू जा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। जा, जा, विपत टलाई हमार सरवा, कुछ दिन और, बस एक दिना तोहरे खाना में ना मिलाए के जब तोहे दई देब ना, सीधा स्वाहा, जीव खाई जाए हैं हमारे एकदम। बुढ़िया मेरे को।